छील के धर लई, संझा का यहाँ निमोना बनाए लेबे। हमरे बिटिया के बाप कहत रहा, निमोना खाए का मन है, ताजे ताजे मटर हरियर हरियर आवे लाग, निमोना बनाए लियो। आज संझा का यहाँ बनाए डारी। का जानी हमरे बिटिया कहाँ का चली गए। बड़की जिज्जी, आ, आ, मंझिला बच्ची, आ, बैठा हुआ है। बैठे नहीं आए ना बड़की जिज्जी, यह कुम्हड़वा हमरे छपरवा में लाग रहा, त दू ठई टूरा, एक ठई हमका हम बनाई डारी, एक ठई लाओ तुमका दे आई जाए। चला भले करे मंझिला, अल्लाह आई जाऊ नहीं कि आज त संझा का यहाँ निमोना बनउबे, काली बनाए लेबे कुम्हड़वा का सब्जी। हमरे बिटिया का बाप का कुम्हड़वा का सब्जी बड़ी पसंद है, लेकिन कई रोज से कहत रहे कि निमोना बनाए दिए, बड़ा खाए का मन है, त हम कहा लाओ चला आज निमोना ही बनाए दई। का जानी हमरे बिटिया का वैसी देखे है, का जानी कहाँ सबेरन से ख्यालई चली गए। हमरे बेटवना नीरजवा का साथे त ख्यालत दुआरेन पा है बड़की जिज्जी। चलो है तब घरहिन में हमें देवरानिन खिया ख्यालत, कहूँ अंते तो नहीं ना। चलो अच्छा भवा बहिनी, आयन खाली बड़कई जेठानी के देखावा यहाँ सुटरवा, अब मिल गई मझिलऊ जेठानी, अब दुई जनिन का जराउब। उ का है ना बहिनी, हम खरुहा से सामान लईत है त बिना देखाए हमरे चैन नहीं परत है। उ का है ना, जेठानिन का जरावे में यहाँ बड़ा नीक लागत है। बड़की जिज्जी, अरे छोटकी आ जा, आ जा, बैठ हुआ है। बैठब ना बड़की जिज्जी, यहाँ हमरे अवी कल्लू के बाप कानी सोटर लाए हैं, देखा कम से कम, जौन है कि 3000 का यहाँ जौन है सोटर आए। देखे त बहिनी कैसा मंझिला जरी बुतानी, सकल त देखा इनके 12 बज गए। का भा मंझिला, नहीं नीक है का? नहीं, नीक वीक त सब है, लेकिन कुछ ज्यादा नहीं हाँकि दिहा। 3000 का स्वेटर को कही। अरे 500-500, 600-600 के त जौन है कि मार्केट में यहाँ उतरात है, आ तुम बताए रही 3000 का स्वेटर। आ लिया, का हुआ हम झूठी बोलबै? दे बड़कई जिज्जी, बिना मतलब की बात करती मंझिला। अरे हमरे कलुआ का बाप लइके आवा है, वही तो बताइस। नाही होई कपड़ा लत्तन में यहाँ आजकल महंगाई तो हइये ही है। ला देखाए तई हमका। देखा बड़कई जिज्जी, ये 3000 का लागत कौनो कोने से। देखा बड़कई जिज्जी, देखा बढ़िया नक्काशी करी गई, ये कुरसिया का बिना सूटर आए बड़कई जिज्जी। देखा बढ़िया डिजाइन करी गई कौने तरीके से, तब भला कुरसिया से जे बिनी तो मेहनताना तो लियाबई करी मनई, महंगाई तो जाबई करी सुटरवा कई। आजकल कुरसिया से बिने, मशीने के बिने पता तो नहीं चलता कि हाथे के कुरसिया से बनाए आइन के मशीने के, सब एक ही तना लागत। होई महंगाई तो हइये होबो करी, 3000 का कहो नहीं जा सकत। अब का करें बहिनी, हमरे जेठानी बड़कइयो जरत होई अंदर अंदर, भीतरे भीतर। हाँ, बाहर मुस्की खाली छांटत है। हम कहा बड़की जिज्जी ला देखाए आई जाए, तगड़ झटका लाग होई दुई जनिन का। आज अपनी मोटकी खातिन हीटर ले आएन, हमारी मोटकी जड़ावा करत है बैठी, आ लकड़ी कंडा जौन है ठिकाना नहीं, चैला कहाँ हम चीरी, कहाँ हम ड्यूटी करी अपन, कहाँ हम चैला चीरी। आज हमारी मोटकी खुश होई जाई हीटर देख के। हाँ, कम से कम जहाँ बैठी रहत अपन लगाए लियावा करी, अपन तापा करी, वही काम धंधा करा करी। अब सरकारी नौकरी पाए गएन हैं यही लाग के तो ले आएन, नहीं तो कहाँ पहिले जुरत जुहावत रहा। अब तो बिजली के बिलो भर लई थे। मोटकी, ओ मोटकी। अरे बिटिया का बाप, ई का ले आयो? हे मोटका, तोहरी खातिन ये देखा हीटर लइके आन, हीटर। उ का है ना, चैला वैला चीरक त हमरे लगे टेम नहीं रहत। अब सरकारी नौकरी जब से पाए गए, जिम्मेदारी हमरे लगे बहुत रहत। अब यहाँ हीटर लगाए लीन करा, अब बढ़िया तापा करा, बढ़िया काम धंधा करा करा। अब तुम जड़इहौ ना। देखे बहिनी, हम त आइन न है इनका मोटकवा जरावे तगड़ा झटका दिए, ई त हमहिन का झटका दई मारी। हाँ, ये हीटरवा त आए हाथ तापे वाला। उ का है ना, हमहू अपने जौने बहिनी खिया गयन रहे। हाँ, लखनऊए में यहाँ देखे नहीं त न धरे सब तापत रहे। वहाँ तो अब्बे करे बड़की जिज्जी। ई सबके कौन जरूरत रहे? अरे लकड़ी वकड़ी फाटन के व्यवस्था कइ लीन जाते, अपन जाड़ उपार होई जाते। आ इमा बिजली के बिल ना आई। अरे मोटका भुलाए गई, अब तुम्हार मनई सरकारी नौकरी, सरकारी सर्विस पा है। आय, अब कौनो पैसा के कमी है? बिजली के बिल आई त भरा जाई। अरे जौन व्यवस्था आवे घर मा अब यूज करा करा थोड़ा, अब जौन है जमाने के अनुसार पैसा है भगवान दिहिन तो ओका इस्तेमाल न करे के चाही। लकड़ी फाटा काटे के टेम कहाँ हमरे लगे, चैला वेला चीरे का आय। हमार बिटिया का बाप केतना हमका ध्यान देत, केतना मोहात है। बतावा त भला, अब इनके घरे सरकारी नौकरी है त मोटका जरावे चली हमका पंचन का। सही त है बड़कई जिज्जी, अब भैया सरकारी नौकरी है बड़कऊ के, त कुछ तो फायदा उठाओ, हैं? बढ़िया हमहू चली आवा करबै हियाँ तापै। ई साइत लकड़ी कंडा का यहाँ ठिकान हमरे घरे नहीं ना। हाँ, हाँ, काहे नहीं, मंझली छोटकी दोनों जनी चली आवा करे तापै। कौन जरूरत है, हम खुदे अपने मनसवा से हीटरवा मंगाई लियाबै, इनके दुआरे तापे के हमका कौन जरूरत है? अरे इतना नहीं ना गरीब हन कि वहाँ हम हीटरवा ही ना ला पाई। अरे छोटकी, कहाँ का जात ही? रही जा सासू अम्मा तुम्हारे दुआरे बैठी भाई, आज तुम्हार खाना बनावे खवावे का नंबर हुआ है। एक एक दिन सब जनी नंबर लगाए हैं, लिहे जा लड्डू एड्डू। अब जौन है कि हीटर आवा है तो लेड्डू तो खवाउब तो बनता ही है, जौन है सासू अम्मा का दइ दिहे जाए। लेड्डू नहीं तो पेड्डू हम लइ जाबै। का न बड़की जिज्जी, तुमहिन लइ आया। देखा भाग गई लिहे जाते। चला हमहिन दइ अउबे सासू अम्मा कइहाँ। अहिए बोलाए लउबे हीटरवा तपिहे आई। चलो अच्छा, भूख लाग, खाना निखार दियो, खाई लई तो हमहू जाई अपने ड्यूटी पर। सबेरन सबेरे हमारे हीटर खरीदे चले गए हैं। सही है बड़कई जिज्जी, चलो बड़कई जिज्जी, हमहू चली, अच्छा काम धंधा कई लई, चले फिरी। चली आवा करे मझिला होरी जब मन होए जब तापे। हाँ बड़कई जिज्जी, काहे नहीं? ई बेफजूली का खर्चा करे कौन जरूरत है तुमका? अरे बेफजूली खर्चा काहे अने? अब घर मा है पैसा कौड़ी तो यूज करो, इस्तेमाल करो। चलो अच्छा ठीक है, तुमहू फालतू का सामान लाए लाए धरा करत हो। हाँ, लकड़ी कंडा बारि के तापा, वही के मजा ही अलग। अरे एक बार तुम्हरे हाथे लाग गई हीटरवा ना तो देखे तुम छोड़िहौ ना। का जानी तो कहाँ का गई है कलुआ का महतारी, ना तो चाह का पता ना तो खाना का पता। हमरे पेटे मारी चूहा कूदत है चूहा। एक तो जब से ससुरी अलगौझा हमरे घर मा भवा, तीनी लगाए लिहिन नंबर, एक दिन बूढ़ा का हम खाना खवाउब, एक दिन हम खवाउब, एक दिन हम खवाउब। जू के जरन हमारी है। आ यही की कहती जौने दिन हमार नंबर आवत खाए के, वही दिन तो हम भूखा नहीं मरि जाइत। गए ना मोटका को जरावे, उल्टा हमहिन जरी भुनी के चली आयन। आए तो गए। कही रे पतवैया, अरे आज कुछ खाना पानी दाना चाह नाश्ता मिली कि ना मिली? हमरे मारी लागी भूख। अम्मा, हमहू खाबै खाना, हमरे भूख लागी। हाँ, मिली काहे न, रह जा, बैठी रहा, लइके आइत हम भीतरे से। चलो भला, बनाए बनाए के लागत धरी गई, तब्बे कहा था लइके आइत। हे दादी, हमरे भूख लागी। गई है तो है तोरे महतारी लावे, खाई लिहिस। हले बुढ़ंचा, यहाँ पानी ढकोल लिया। ई का आया कहा तरे? आय? सूखा पानी लइके आई, ना चाह ना नाश्ता ना जौन है खाना। आय? ई पानी ढकोल लई लावत लावत लउबा भई 10-11 बज रहा तो खाली पानी। अम्मा, हमरे भूख लागी। पानी पी लिया चुप्पे बूढ़ा, सांस ना लिया, अब्बे खाना वाना बनी। अरे बच्ची, हमरे भूख लागी तो हम पियास थोरे लागी तो हम पानी पी लई। हम जाई जाई बड़की कइती हम खाई लिया, रहे दे तो दिया का खाना पानी। खबरदार बूढ़ा, अगर बड़का कइती गई तो हमार बेइज्जती करावे के जरूरत ही नहीं है। आज हमरी कइती नंबर हुआ खाए के तो चुप्पे मुंह दबाए के पानी पी लियो। हाँ, खाना भाई बाद में मिली, पहिले अब जरूरी काम करे का हमका। कौन जरूरी काम करे का है? अरे खाना बनाए के धई दे तो चाहे जौन जरूरी काम करो। अब आ जाए के कलुआ का बाप तो फिर पता चल जाई तुमहू कहिया कौन जरूरी काम है, तो फिर खाना बनी। यही की कहती जब जौने दिन हमार नंबर आवत खाए के वही दिन हम झुराइन जाई था, भूखन मरि जाई था। अब हम जाई तो नहीं सकी तो बड़की कहती, अब हम कसा का जाई? आज बताओ भला 10-11 बज रहा, का जानी कहाँ गाँव भरे में गवंडरी मारत ही, अब ना घर ती रही हैं। का जानी काहे कोप भवनवा बैठी, का जानी का बात होई गई। अरे कुछ बताइए पतोहिए, का बात होई गई? हम कही तो बूढ़ा पानी पी लियो, आज यही से तुमका काम चलावे कहीं। हाँ, आज खाना पीना ना बनी जब तक हमार काम पूरा ना होई। अरे तो बताइए कौन काम हुआ तो बहन तो हम जानब। तुम्हरे बताए कौनो पूरा होई जाई वह काम, हैं? इका बाप वही कलुआ क तबही ना वो काम पूरा होई। ए भगवान, आज लागा से पानी पी के काम चलावे का परी, तौधी ला दुई घूंट पीन लई। भूखे में सार पानी नहीं नीक लागत है। अब कहीं के आ रहा, फोन आएगा। हेलो। हाँ बच्ची सुनीता, का हाल चाल है? के आही बच्ची, हम पहचाना चीन्हा नहीं ना भाई। हाँ, कहाँ चिन्हिया पहचानिया भाई, अब जब से बियाह होइगा बड़े आदमी में गिनती है तुम्हारी। हैं? अरे हम संगीता बोली, तुम्हारी सहेली। ओ, अच्छा, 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 आई सी, आई सी। हाँ, संगीता पहचाना है। और का होई रहा, जीजा ईजा कहाँ है, हाल चाल सब ठीक है? तुम तो हमका सुधिन नहीं करती हो। हाँ, ये बहिन गए ना है काकी घरे, तुम्हारी महतारी का तो नंबर लेके आवा तो फोन करा। हाँ, हाल चाल ठीक है। तुम्हारे जौन है कि जीजा अबे जौन है, अबे गए हैं जौन है कि अब बहुत बड़े बड़े बिजनेस है उनके, टेम कहाँ रहत उनके लगे। हाँ, हाँ, वो तो है ये। अरे यार, तुम्हार कौनो देवर एवर होए तो टाका भिड़ाओ, वैसे जीजा का करत ही? अरे तुम्हार जीजा के लगी एक्को सेकंड का टेम नहीं रहत है। टाटा अंबानी के जौन है पार्टनरशिप में यहाँ बिजनेस करत ही। देखा तो कतनी लंबी लंबी हाँकी रही। अरे तब्बे तो कही तुम्हार कौनो देवर हुए तो हमारा बियाह कराई दियो। तुमका सबका देख के तो अब हमारा मन करत है बियाह करे का। हाँ, का करी बच्ची, इतना बिजनेस लंबा लंबा हमरे फैला है कि टाइमे नहीं रहत केहू से बात करे के। याद ही तो तुम्हारे सबके आवत है, लेकिन का करी, अब बियाहे के बाद ही, अब उ का है ना, नौकर चाकर तो हमरे घर में परे हैं 10-12 ठैया। अब बड़ा बंगला बना है, हाँ, कम से कम 8-10 मंजिल का घर बना, सब नौकरे नौकर, नौकरे चाकर। मगर का करी, अब लेखा जोखा तो देखइन का परत है, हिसाब किताब दिए के परत है नौकरन कइहाँ, तो कहाँ हमरे पास टेम रहत है। बहुत बड़वार घरन में परि गई बच्ची सुनीता, तुम्हार तो किस्मत खुलि गई, किस्मत। हाँ, किस्मत तो खुलिन गए बहिनी। अब ई लगाई लिया, हमार जब नौकर चाकर है, सब फोर व्हीलर से आवत है, जौन है कि हियाँ काम धंधा करे सम्हार, थार से आवत, एक एक गाड़ी सबका गिफ्ट में दिहे है ना। हाँ, चार चार पहियन की गाड़ी सब नौकरन कइहाँ। अरे वाह सुनीता यार, तुम्हार तो बहुत बड़ी किस्मत खुलि गई यार। हाँ तो फिर का, अब का करी, टाइमे नहीं लागत है, नैहरे तो नहीं आई पाइत, इतने बड़े बड़े बिजनेस फैले हमरे। देखो, यही कहत मनइन के किस्मती कब ना खुली जाए। तो का? यार, हमरी बियाह कराई दी अपने घर मा। चलो ठीक है यार संगीता, बात करबे, अब हमका ज्यादा टेम नहीं, सब नौकर चाकर लेन लगाए हैं, उ काहे ना आज सैलरी का दिन आए, तनख्वाह का दिन आए, तो सबका तनख्वाह दे दई। अरे वाह, ए सुनीता, कतनी कतनी तनख्वाह देतू? हर एक नौकरन का यहाँ 20-20 हजार रुपया जौन है खाली बोनस देत, अब 50-50 हजार रुपया तनख्वाह है। महा झूठिन मेहरिया है। अरे हकबो करे मनई थोड़ा बहुत हाँके त नीको लागे, जचि जाए, इतना हाँकत बाबा। चलो ठीक है सुनीता, सब नौकर चाकर लेन लगा, इनका पहिले तनख्वाह बाँटि दई। ठीक है, टाइम मिले तो बात जरूर करियो। ठीक है, ओके, बाय, सी you. इनका बियाह करा दई अपने घर मा, हमका खुद का तब ठेकान नहीं चिरकुटन के घर मा। कइ रे पतोहिया, इतनी बड़ी बड़ी लंबी लंबी फेंके के चाही? अरे थोड़ा कम हाँको, जतना हाँको काम चल जाए। त का करी बूढ़ा, अपने घर के हम बेइज्जती कराई, हैं? बियाह भवा तो नहीं जानित रहन कि चिरकुटन के घर मा परि गएन हम। काहे के चिरकुटन के घर मा? अरे हमार लड़िका कमात है, खवावत है, पहिरावत है, ओढ़ावत है, अउ काहे के चिरकुटन के घर मा परि गई बहिनी, हैं? का तुमका खाए का नहीं मिलत कि पहिरे का नहीं मिलत है कि ओढ़े का नहीं मिलत है? बहिन देखा, हमार बेटवा काली जौन है स्वेटर लइके आवा है। हाँ जानित, बुढ़ंचा स्वेटर लइके आए, 300 का स्वेटर लइके आए तो 3000 का गाए आए पूरे टोला मोहल्ला मा। यहाँ पता है कितना नीक और कितना महंगा स्वेटर लइके आए। 200-300 रुपल्ली का स्वेटर लइके 300 रुपल्ली के चले आए, 3000 का गावे का परा है, का करी? तो काहे बच्ची 3000 का गायो, 300 का सूटर नहीं मिलत का? हैं? 300 का सूटर मा का कमी है? बढ़िया तो सूटर है। इतना लंबी लंबी फेंका के ना चाहिए, इतना जरूरी लंबी लंबी हाँकब? तो का करी बुढ़ंचा 3000 का ना गाई तो? अरे 1000-1000, 1200-1200 की तो बड़कई जिज्जी होरी पहिनती हैं, हैं? 5-5 हजार की साड़ी से कम नहीं पहिरती, तो हम का हुआँ उनसे अपना का कम देखाई? अरे तो बड़कौना का बात अलग, ओका सरकारी सर्विस पाए गवा है, हैं? इतना मेहनत करी सी हर चीज मा, पढ़ाई लिखाई में तो सरकारी सर्विस पाए गवा है, तो ओका बात अलग है, हैं? अब ओका बराबरी करिहौ? हाँ, हाँ, बूढ़ा, तुम तो कहबे करिहौ। अरे नहीं, कम से कम बराबरी सहीन मा कर सकी तो झूठिन मा तो करिन सकित है। 300 का सामान का 3000 तो बताइन सकित है। काहे का हम कहू से कम रही? केहू हमका खवाए पहिराए दिया था का? तो झूठी बोले में तकलीफ है हमका? तुमसे ज्यादा हम अक्किल सीखेन, पढ़ी लिखी हन, अनपढ़ गंवार नहीं न कि केहू के सामने का बोले के चाहिए, का न बोले के चाहिए। अपने घर के इज्जत बेइज्जती का हमका बड़े ख्याल रहत है। अच्छा चल ठीक है, सब छोड़ बात है, हमरी खातिन कुछ बनाए के लाया, चाहे खिचड़ी डारी दे, हमरे लागी बड़ी भूख है, पेटे में हमरे चूहा कूदत। देखो ऐसा है बूढ़ा, हम ये लोटिवा में पानी लइके आयन है, इका पिए के पी लियो, आ चुप्पे बैठी रहो। जब तक कलुआ का बाप ना आई जाए, जब तक हमार जौन है कि काम पूरा ना होई, जब तक आज ई घर में खाना ना बनी। का जानी तो कौन काम है का पूरा करे का, समझे में नहीं आवत। अरे ई लड़िका के तो दे दे खाना। काहे का बुढ़ंचा ई लड़िका के दे दे खाना? यहाँ लड़िकवा पानी पी लिए। बता बता भला, अपने लड़िका को दया माया नहीं इनके अंदर। छोटकी, ओ सासू अम्मा, आए गई मोटका जरावै। अरे छोटकी, तोसे कहा कि लड्डू लिहे जा, सासू अम्मा का दे दे, मुँह मीठा कराई दे, तोहू खाई ले। भाग आई हाली में यहाँ। अरे वाह, बड़की पतोहिया आइ गए, हमका बोलाए लई जाते खाए का, तब भले रहते। हले बच्ची छोटका, तुमहू खाई लियो, अब जौन है कि सासू अम्मा का दे दियो, हम कहा दे आई जाए। तो का है ना सासू अम्मा, अब लाए हैं तुम्हरे बड़काऊ, यहाँ हीटरवा लाए हैं, हाथ वाथ गोड़ वाड़ा सेंके का तापे का, तो हम कहा ला मुँह मीठा कराए आई जाए। हले बुढ़ंचा, तुमही ठूस लियो। बैठा बड़की जिज्जी। नाही रे छोटकी, काम बहुत परा है। ये बड़की हमका बोलाए लई जाते तो ठीक रहते, हमरे खाना खाए के भूख लागी, लड्डू वड्डू खाए लई तौ धी। आओ सासू अम्मा, चाह नाश्ता वास्ता सब होई गवा, खाना पीना? अरे बड़कई जिज्जी, चाह नाश्ता का, खाना पीना तो हमरे सबसे पहिले, तुमसे पहिले हमरे घर में बनी जात है। वो का है ना, आज हम जौन है कि कल संझे का यहाँ दाल फुले दीना रहा, तो सबेरे माठा का फुले बरा बनाए न, फरा बनाए न, चना टूर के लान है, काल तो साग बनावा है, भात बनावा है, रोटी बनावा है, सब यही बनावा है। तो टमाटर का या बैंगन का या आलू का जौन है भरता बनावा है। इतने आइटम साइटम बनाए डारा कि सासू अम्मा कन्फ्यूजियाई गई कि का का हम खाई। देखा तो कहीं भी झूठी बोले में जुटी है। हियाँ खाए का, हियाँ चाहो तक का ना मिली अब भाई। चला बढ़िया, फिर तो सासू अम्मा खाए पिए हैं। सासू अम्मा लियो फिर लड्डुओ खाए लियो अपन जौन है। अब तब काली हमरे घरे अउबे करिहो, काली हमरे कइती खाए का नंबर है तुम्हार, जौन कहिया जौन बनाए दिया अब। अब तो है ये बड़की जिज्जी, हमहू कौनो कमी थोड़े राखी थई, जौन कहती ही सासू अम्मा, इनके कहे का पहिले हम मन मा जानी लई थी कि का खवासी, वही हम बनाए दई थे फटाक। ई ना कहे का रही जाए कि छोटकी कइती नंबर रहत त हम भूखन मरी जाए था। बात तो सही नहीं है, भूखन तो हम मरी जाई था। चलो फिर ठीक है, खाए पिए हैं यही तो का। चलो चली तो सासू अम्मा, फिर काली अउबे करी हमरे घरे। हाँ रे पतोहिया, काली अउबे, तब धी लड्डू खाए लेई त पेट भरे थोड़ा। सारी भूखे मइहाँ कतने लड्डू खाए ले, अब मीठा मीठा निकल तो नहीं लागत है। चली गई मोटका, आई रहे हमार जू जरावई। लड्डू दिए आई रहे, लड्डू। खरुहा से हीटर नहीं आएगा, लड्डू बांटे में जुटी। हमरे आए जाई तो हमहू बांटब, लड्डू नहीं, काजू कतली बांटब। खा ले बुढ़ंचा, खा ले, ठूस ले लड्डू। जब मुँह खोल देतू ना कि हमका कुछ खाए पिए के नहीं मिला, तो हमसे बेजा कौन हुआ, तो हमका जनतुआ है फिर पतरा उजार कर दे तुम्हारा। चलो अच्छा ठीक है, हम कुछ बोले नहीं ना, चुप्पे मुँह दाबे रहे ना, तो इनका जौन बोले का है बोली। एक ठे लड्डू खा के हम पनपिया लाव कर लई, थोड़ा मन शांति होए हमारा। ई का जनी हैजा गाड़ा कलुआ का बाप कही आई घरे आज। देखो, देखो नानी के हमरे बेटवा कहिया उल्टा सीधा बोला करत है। ई मेहरिया तो हद पार है। आए तो हैजा गाड़ा दर्शन तो दिहिन। का कलुआ का महतारी, ला खाना वाना निखार दे, खाए लई, खाए के जाई खेते में पानी लगाए आई जाए। खाना तो मिलबे करी, लेकिन पहिले हमारा काम करो, हमारा काम बहुत जरूरी। कौन काम? अरे कैसा काम? चलो अच्छा खाना लाया निखार दे, तो फिर बैठ के बता कौन काम करवावे का। हमका कुछ ना चाहिए, हमका हीटर चाहिए, हीटर। हीटर चाही? और हीटर वो गाँव गवतारी मइहाँ को तापत है, हैं? बिजली के बिल will देखा कत्ता लागत है हीटर मइहाँ, हैं? और इतना महंग हीटर मिलत है। अरे अपने घरे चैलन के कौनो कमी है, हैं? कंडन लकड़िन के कमी थोड़े तो हीटर तपिहौ। भैया, ई हीटर वहाँ था का है? बुढ़ंचा तुम बैठी रहो। अबहिन बड़की जिज्जी बताए के नहीं गई कि हाथ गोड़ चाका के काम आवत, तापे काम आवत है। देखो एक बात बताई दे कल्लू के बाप, इतने चैला चीरे नहीं धरे कि जौन हम हाथ गोड़ बैठ के सेकी। कहा तो हम रोटी दाना बनाए कोई चैलन में दे, कहा तो जौन सबका तपाई। तो हमहू का हीटर चाहिए, कम से कम हीटर रही तो हीटर मइहाँ हाथ गोड़ सब जने सेक लियावा करी है, और चैलन मइहाँ खाना बन जावा करी। तुम्हार दिमाग तो ठीक है। अरे हीटरे मइहाँ बिल हुआ आवत है, हैं? अरे नहीं चैला तो और चीर के धर दिया भाई, और कंडा लकड़िन के व्यवस्था कर दिया भाई, हैं? आगी तपिहा के हीटर में काम चलाई है, शहर थोड़े आए। शहर में तो फिर कैसे सबके घरन में हीटर आए जात है? कहाँ कई के घरन में हीटर है? पूरे गाँव भरे में केहू के घर में हीटर है? तुम्हारी बड़की भौजी घर में हीटर है, ई देखो लड्डू रखे हैं, बहिन लड्डू बांटे आई रहा है। अरे तो बड़की भौजी घर में भैया लाए आए होइहैं, उनके बात दूसरी, उनके हम बराबरी करी पउबे। सरकारी सर्विस है बड़के भैया के री, आए बिजली विजली लाग है उनके घर में, हमरे घर में मानित लाग है बिजली, लेकिन वो बिल भरी पइहैं, आए हीटर लाए पइहैं इतना महंग, हम थोड़े बिजली बिल इतना महंग भरी पउबे। हीटर मइहाँ बिजली बिल I, अब बिजली चली तब। तब का भवा, इतना गरीब नहीं हम पंचे के बिजली बिल ना भरी पउबे। ठीक, हमका हीटर चाहिए, हम नहीं जानित कुछ, नहीं तो खाना पीना तो भुलाइन जाओ, आज ना बनी। अरे भैया, जौन कहा थी का लाई के दई दे, वो हीटरवा का चक्कर मइहाँ तो कोप भवन में बैठी है सबेरन से। हमका का यहाँ पानी पियावत है, लोटिया में लाई के कहा थी है ढकोल लियो। ई मेहरिया से त हम हारी जाइत है। ए भैया, यह लड्डू खाए के तोहू पनपियाव कइले, त जा भैया लाई के दई दे सामान। अरे अम्मा, हम मान लियो 4-5 हजार का हम हीटरवा लाई नहीं आई, आए, त ओका बिजली के बिल कहाँ से हम भरबे इतना महंगा हर महीना? हम नहीं जानित, हमका कुछ सुने के नहीं, ना तो हमका सुनइन का नहीं ने। हमका चाहे मतलब चाहे, नहीं तो खाना ना बनी। जाओ, जाओ तुम पंचे बनाओ खाओ, जो मन हुए जौन करत जाओ। अरे भैया, लाई के दई दे, नहीं तो घर में खाना का नसीब ना होई। ये कोप भवन में यही तरह बैठी रही, अब चाहे जौन हुए लावे के तो परबई करी। चलो अच्छा उठो, उधार व्यवहार देखी, कर्जा पानी करके ले आई। अब बिजली के बिल ज्यादा आए तो वही के जिम्मेदार तुम ही नहीं हो। अरे तुम एक बार ले आओ कल्लू के बाबा, बस ही बिजली के बिल के बाद ही में देखा जाए। हाँ, चाहे सारी एक ही दो दिन चलाओ, ना तो हो जाए कि हमारे घर में हीटर हुआ है। हाँ, चलो तो बाजारे ही लग गई, चलो। देखा तो कतनी जल्दी उठी गए। अच्छा तो पहले खाना वाना तो बनाई दे, खाई ले तो फिर जाई। भूखे भजन नहीं होती, भूखे पेट कौनो काम करे के मन नहीं करत हमार। अच्छा तो हमका बेवकूफ समझे हो का? अबहिन हम तुमका खाना बनाए के दे दई, आ तुम जौन है कि उलर के पहुड़ी रहा यही ठई, हैं? अब फिर जाबे ना कर, पहले हीटर लाए के दिया, चलो बाजारे हमारे मन का। हम जौनी बीती का देखा वही बीती का लाऊ, सेम टू सेम। पहले लाए के दिया, वही के बाद ही हम खाना बनाउब। हाँ, हीटरवा तापत जाब, खाना बनाउब जाब। बतावा भला, चूल्हा बारी तो ओहिमा ना तापी सके, हीटर लगा के तापी तो खाना बनाई। चलो अच्छा लइके आई, मेहरिया हमारे बड़ी जिद्दी नहीं। चलो, चल देखी तो साइकिल पे यहाँ जौन है बैठ के चलो। हाँ, हाँ, हम साइकिल बैठ के चलत तैयार हैं, चलो। हियाँ रहे ठीक है कल्लू, दादी के लगे, अबहिन आई था हम, हाँ, हीटर लइके। बड़ी जिद्दी नहीं मेहरिया, अब का करी, ई तो चली गए मार्केट दोनों बाजारे, अब जाई चुप्पे बड़की कहती हम खाए लई जाए। हे दादी, बड़की अम्मा कहती चला, हमारे बड़ी भूख लागी, लड्डू फेड्डू हम ना खाब। हाँ रे बेटवा, उठ उठ, जल्दी बड़की अम्मा कहती तोरे खाए आई चले, वहीं बनाई सोई खाना वाना। का करे, तोरी महतारी के सामने नहीं बताए पाए ना। चलो जल्दी से लोटिया ओटिया सब लड्डू वड्डू अंदर धर दी ना, अब फटाके खाए के यही ठई बैठी आई। जल्दी तोरी महतारी जौन है कि हीटर लाई, जल्दी खाए के बैठी जाबे ही ठई, जाने ना पाई। ये हीटरवा तो सही में बड़े काम का है, लगाई लिए तो देखा मारी जैसे आग पूरी शरीर होई गए माँ गरम गरम। हाँ, चैला लकड़ी फूंके के जरूरत ही नहीं ना। एक तो हइजा बैठे हमारी मशीनिया जब देखो जब खराबै रहा सिलाई मशीन हमारी। मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी, मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी, पिया मनमानी हो पिया मनमानी, मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। मैं तो जाऊंगी बाजार, बिंदिया लाऊं चमकदार, मैं तो जाऊंगी बाजार, बिंदिया लाऊं चमकदार। हो मैं तो जाऊंगी बाजार, बिंदिया लाऊं चमकदार, चाहे ससुर जले चाहे सासु रानी, मैं तो खर्चा करूंगी मनमानी, मैं तो खर्चा करूंगी मनमानी। हो मैं तो जाऊंगी बाजार, हरवा लाऊं फैशनदार, मैं तो जाऊंगी बाजार, हरवा लाऊं फैशनदार, मैं तो जाऊंगी बाजार, हरवा लाऊं फैशनदार, चाहे जेठा जले चाहे जेठानी, चाहे जेठा जले चाहे जेठानी, मैं तो खर्चा करूंगी पिया मनमानी। अम्मा, दादी आई। अरे सासू अम्मा, आवा, बैठा हुआ, देखा, हीटर लाग है, हीटर के सामने बैठा हुआ है खटिया पा। भाग बिटिया भाग, ऐसे दादी का बैठे दे खटिया पा। यहाँ आए सासू अम्मा, हीटर लइके आए तुम्हरे बेटवा। ई मइहाँ गरम गरम जौन है कि अपन जैसे आगी तापी जात वही तना आगी निखरत है, देख लियो। अहीं तापा बैठ के, हाँ, बढ़िया हाथ पाँव सेंक जइहें। अरे पतोहिया, हमका तापे आपे के जरूरत नहीं ना, हम हीटर देखे नहीं आवा है। तब का सासू अम्मा? ए बड़की अम्मा, बड़की अम्मा, खाना दे दिया दादी का हमका, सबेरे से हम पंचे भूखे हवन। ई का आया कहत रे कलुआ, सबेरे से भूखे हैं, लेकिन तोर तो महतारी कहत रही कि बरा बनावा, फरा बनावा, साग बनावा, भात बनावा, आलू बैंगन का भरता बनावा है, तब भूखे काहे का, खाए नहीं का सासू अम्मा? कहाँ बच्ची, भूखन के मारे मारी लहरा तहरा आवे लागी हमरे और कलुआ के। वो झूठी बोलत रही, झूठी, कुछ नहीं बनाइस चुनाइस, तोरे सामने बातें बनावत रही खाली, कुछ नहीं खान बच्ची, जौन रूख सूख बनाए हुआ, जौन बच्ची दिया हुआ तई खाई, पनपियाव करी त जाए के तिनी के जुमा जू परे। अच्छा सासू अम्मा बैठा, जल्दी से हम खाना लइके आई थे, दाल भात सब्जी रोटी सब बनावा है। बतावा त भला काहे का झूठी बोलत रही, पहिले लै आई त फिर पूछी सासू अम्मा से। ए बड़की अम्मा, हमरे तई लै आयो? हाँ बेटवा, लइके आई था हम। का बताई, जल्दी खाए के कलुआ, जल्दी जल्दी खाए लिही सो। हाँ, जल्दी तोरी अम्मा नहीं आवा, जल्दी खाए के जल्दी से बैठी चले दुआरे, नहीं जान जाई त फिर एको करम राखी ना। हाँ, कही कि हमारी बेइज्जती करवावे गई है। सिलाई मशीन अब लिहे जाई, रखी आई जाए, सासू अम्मा इनका सेवा कर दई। आई तो सासू अम्मा बस लइके बैठा। हले भैया कलुआ तो है, दादी दुइ जने खा बैठ के। सासू अम्मा, अब बताइए काहे खातिर मने खाना नहीं बनाइस, बताओ भला, दोपहरा होई रही, 12-1 बज रहे हैं। अरे पूछ ना, बड़की पतोहिया तोरे घरे आए, का कहत है, जौन हीटरवा आवा है, यही का देख के वह समझो जरी गए, जरी, कोप भवन में चली गए। अरे दादा रे दादा, अरे तो हम जनतौ नहीं रहन, उ तो आई अचानक सूटर देखावत रही, हमरे घरे आई, वही बीच में यहाँ बड़कऊ लइके हीटर चले आए, नहीं तो हम बतौबे न करे चाहे कि इतनी जलन भरी वही के अंदर। हमरे अंदर तो कौनो जलन नहीं न, उ तो सूटर देखावे तो हम तो खुश होई गए न। यही खातिन बताओ खाना न बनाइस। अब गई है वहाँ हीटरवा लावे छोटकौना का लइके, कहा जल्दी हीटर न लइहे जब तक नहीं खाना न बनी घर में। बड़ी जिद्दीन मेहरिया है। बतावा त भला, अरे बूढ़ मनई, इका नहीं देखात कि नान का लरिका उ कलुआ, आ बूढ़ी महतारी बता भला भूखन मारे डारत, अपना ना खाए ससुरी त ना खाए, हैं? बड़ी जिद्दीन मेहरिया, बड़ी हरामखोर है। वह जाहे पर लाग जात है, वहीं करत। हम तो कही थी नंबर वंबर बेकार का तुम पंचे लगाइन दिहो कि एक दिन जौन है कि सासू अम्मा हमरी कैती खइहें, एक दिन हमरी कैती खइहें, एक दिन हमरी कैती। नहीं हम तोरे न घरे रही, और हियाँ खाई पी हियाँ परी रही। त हम का करी सासू अम्मा, हम थोरे कही थी कि जाओ हमरे घर से, रहा हमरे घरे, हमका तो और खुशी नहीं कि चलो सासू अम्मा का सेवा करे के हमका मौका मिली। लेकिन का करी, यह छोटकी मंझली होरी नंबर लगाए दिहिन, नहीं हम थोरे चाहित रहन कि बित बंटवारा होई, हैं? ई दोनों कहती कि हम कौनो एहसान थोरे ले अब कहू का, हम थोरे या सुनब कि हमहिन खवाइत। यही खातिर एक दिन हम खवाउब, एक दिन तुम खवाइयो, एक दिन तुम खवाइयो। यही सब ससुरी नंबर लगाए, हम नहीं लगाए हैं। का करी बच्ची, इन्हन सबकी चलतन जौन है कि हमार छीछा ले आदारी है। सासू अम्मा होइहैं, अब हम बात करब कि भैया ठीक है, तुम पंचे खवाए भाई जौन खवावे का रहा। हाँ, सासू अम्मा हमरी कहती रही हैं। तोई का लागत कि वह बात मान जाई? अरे वह बड़ी हरामखोर है, बड़ी चंटी है, कही नाही हमका सासू अम्मा का एक दिन खवावे का, हम नहीं जानित कुछ। आ चाहे भूखनन ससुरी मारी डारत अपने लगे लई जात तब। का करी, यही त हमहू डेराइत है। अगर हम ज्यादा जोर जबरदस्ती करित है कि नाहीं हम तुमका राखब, तो वहू मइहाँ वही का करास हुए कि सासू अम्मा के यही काहे राखे, हमहू खवउबे, हमहू राखब। आ हमका पता है हमरे खेती पाती के लालच है, नहीं वह यहू ना कहे कि हम एक दिन राखब, एक दिन राखब। वो जानत कि एक दिन ना खवावे कहबे तो खेती पाती जौन है कि का पता ना मिले। जे सेवा करी, जे खवाई पिए, वह लई लई, यह सोचत होई। तब यही बात है सासू अम्मा, तो आज आवे दियो, जौन है छोटका कहिया कह दियाबे कि हमका ना चाही खेती पाती, जौन जइके हिस्सा में आवे अपने अपने हिस्सा में सब जने लियो, लेकिन खवाउब आ सेवा करब हम। देख लिहे सो कहि के मान जाए तब। अच्छा खाए ले बहिनी, नहीं आई जाई और देख ले परवासा लिए बैठी हन, तो ओके आँखिन में खूने होई जाए, वैसे चोराए के खाए आए, नहीं हमारी हिम्मत नहीं रही, पतरे उजार कर दई। वाह बुढ़ंचा वाह, हम गएन वैसे हीटर लावे, हियाँ खाना पीना चली रहा। अरे दादा दादा, भाई एक्कौ कौर खाबो नहीं भायन। अरे दादा दादा, ये छोटकी कहाँ से टपकी परी? का बुढ़ंचा, हैं? हमरे घर मा लीली के नहीं आई तो हियाँ खाए बैठी हैं? का हमारी बेइज्जती करवावन जुटी हैं? हे छोटका, हे बस करो बस, कितना झूठी बोली हौ। अरे बाप रे बाप, लागत ये बुढ़ंची सब बताई दिहिस कि हमका खाना नहीं मिला अबै तक का। अरे ए बड़की जीजी, हम तो मजाक आए करित रहेन। उ का है ना, हम कहा लाओ हीटर वाला आई जाए पहिले, तब फिर ओके बाद खाना जौन है बनाई बनाई, दाल वाली फुलाए धरी है ना, महू फरा बनावे का हमका। उ का है ना बड़की जीजी, तुमसे तो मजाक आए खाली करेन है कि खाना वाना बनाए के खवाए दीना है। अब खतुआ है सासू अम्मा तो खाए लिया। उ का है ना कि अबे लई जाबे हीटरवा कइहाँ, अबे तापब तब बनउबे, तब भी खाए लिया तुम, नाश्ता पानी तो होइन जाए तोहार। चला भला बोल दिहिस, अब खाई लेई जल्दी जल्दी। उ का है ना बड़की जीजी, हमहू गएन है तुम्हरी तरह का सेम टू सेम हीटर लइके आएन। इके पूजा पाठ कर दिया, तिनी के आरती वारती उतार दिया। हम कहा बड़ी बड़कवा हमार जेठानी आई हूँ, जौन है तुमहिन से पूजा पाठ कराई लेई तो ठीक रहा। का करी बहिनी, लइके आवे का परा, इनके दुआरे न लइके आई त पता कैसे इनका मोटका को चलते कि हमरे घरे हीटर आवा है। यही खातिर पूजा पाठ करावे के बहाने लइके आएन। चलो ठीक है, बड़ी बड़कवा माने हो तो कर दियाबे पूजा पाठ है, लेकिन एक बात बता छोटका, हैं? अरे यहू बीत का मजाक नहीं नीक लागत कि भूखन मार डारे सास कइहाँ, ठीक है? एक बात अब कान खोल के सुन लियो, अब सास हमेशा हमेशा के लिए हमरी कहती रहिहैं, जौन है कि खाना खइहैं पीहैं, इनके हम सेवा करब। अब ना जइहैं तुम्हरे दुई जन के लगे, हिये रहिहैं। देख लिया तो मोटका कइहाँ कितनी चालबाज है, इनकी कहती रहे। अब के बाद ही अंत दर्जे पइहाँ जब बूढ़ा चली बसे तो उनके जौन है नाव खेती पाती सब अपने नाव कराए ली, तो हम हुए ना दियाब। नाही बड़की जीजी, या हमका मंजूर नहीं ना। हमरी सास आही, भगवान हमरी सास बनाइन, तुम्हरी सास काहे नहीं, खाली नहीं बनाइन। एक दिन तुम्हरी कहती रहिहैं, एक दिन हमरी कहती रहिहैं, एक दिन मंझिलो कहती रहिहैं। ठीक है, तीनी जनन की सास आही तो तीनी जनन के मौका मिले के चाहिए। यह तो ना होई बड़कई जीजी, तीनी जनी के सास आही तो तीनी जनी का मौका मिले के चाहिए। एक दिन बूढ़ा हमरी कहती रहिहैं, एक दिन तुम्हरे कहती रहिहैं, एक दिन मंझिला कहती रहिहैं। रहे दे पतोहिया, कौनो फायदा नहीं ना, ऐसे बोआ लइके, इका मन का करे दिया। जा बड़कई जीजी, आरती थरिया वरिया लाया, बड़ी बड़कवा आही तो तुमसे पूजा पाठ कराई लई। चलो ठीक है बच्ची, अब तीनी जने के सास आही तो मौका तो मिले इनका चाहिए। हम जाइत है, आरती थरिया लइके आइत है। बुढ़ंचा कराई दिहन हमारी बेइज्जती, आज तो हम छाड़े देइत है। औरे दिन इबित करे ना परवासा लइके हियाँ बैठी हुआ है तो हम छाड़ब ना। आज हमारे हीटर हुआ तो हमारे हीटर के खुशी में कुछ बोले नहीं ना। आवा, आवा बड़कई जीजी, आरती उतार दिया तो लइके जाई। वो का है ना, तुम हमारे जेठानी आई, आ जेठानी के हाथे करो जरूरी रहा था। ओम जय हीटर रानी। रानी नाही, राजा ही, हीटर राजा कहा। अरे वाह, हीटर राजा, अच्छे से बढ़िया जौन है चलियो, जौन है पूरी ठंडी पार कराए दिहो। हमका तो छोटकी खुशी है, चला तोहरे घरे हीटर आएगा। अब का करें बहिनी, देख के भीतरे भीतर जर बुतानी होइहैं कि हमारी पटैती करती हैं, लेकिन पटैती करब जरूरी बहिनी। हाँ, देवरानी जेठानी के पटैती तो करते ही हैं, नहीं तो मजे ना आवे। चला बच्ची, लड्डू उड्डू खवाई दिहो। काहे नहीं बड़कई जीजी, हमरे घरे संझा फरा वरा बनी है, आए खाए वाए। चला बुढ़ंचा, चला वहाँ भाई, संझा का जौन हिस्सा खाना हुआ ही कहा है, चला। आ जा रे कलुआ, परवासा लइके ना बैठी रह। नानी होरी का जानी कौन खर्चा में खर्चा हमरे पंचन के जमाने मइहाँ, चैला पैला कंडिन मइहाँ, जौन है कि पत्ता पुत्ता बिन लाइत रहन, तौन तापा करित रहन बैठी। आजकल के जमाने में हीटर फीटर लाए के हाँसिया का जा रहा, फैशन से चूर है दुनिया, फैशन से चूर। हमरे पंचन के बेटवन का कमाई जौन उड़ाई जाए रही अच्छी खासी। देखा त सासू अम्मा के भलाई का त जबाने नहीं न, खवाएन पियाएन, आ हमरे हीटरवा का करास करती हैं। बता बता भला। चारी बातें हमहू का सुनाए के चली गई। ई छोटकी के चलतन हमहू का सुनाए के परी गवा है। अरे हमरे घर मा जुरा जुहावत हम लायन, वही के घर मा जुरा जुहावत वह लाई। तुम्हरे जमाने के बात दूसर रही, अब के जमाने के बात दूसर। का करे, जइके पैसा होई लउबे करी। भलाई के तो जबाने नहीं ना आजकल। खवाएन पियाएन, उल्टा जौन हमहू का वही के संभियार मा सुनाए गई। उनका हीटर लइके आई रहे आरती पूजा करावे का, हमका कुछ समझे में नहीं आवत है। लाई होइहैं कि बड़कई जिज्जी के देखाए आई जाए। हमका जरावे, हम जरबई न करब, का करे कहिया? अरे तुम अपन रुपया पैसा खर्चा कर रहे हो, हम अपन खर्चा कर रहे हैं। छोटकी बड़ी कुटानी है, चला होइहैं, का करे का हमका।